का होइगा भैया सुखे? काहे रोए बहाए दिया थो? का बा भैया? अरे कुछ बोलबो, खाली रोइबे करबो, का होइगा? कहाँ गई चलफीरा भैया? अरे कुछ पूछो ना भौजी, चलफीरा गए रही अयोध्या नहाए हमरे साथे, वहीं हेराई गई भौजी, बहुत हेरेन हम, पूरा मेलवा हेर डारेन अयोध्या भरे, तीन चार चक्कर लगाएन, कहूँ मिली नाहीं भौजी। अब हम का करी दादा, बहुत परेशान होइ गएन हम, हेरत हेरत आज 3 दिन बीत गए, वन्ने हेरत हेरत हम थक गएन भौजी, लेकिन कहूँ मिली नाहीं चलफीरा हमरे। बा यार सुखे, तो तुहें का गर्ज पड़ा रहा एक जड़वा महिया अयोध्या नहाए का, हैं? आखिर घरा सुख से बैठा रहो, हियाँ नल रहा, चला के नहाए लेते हो। इतना दिन पर, 40 साल पर मेहरारू पाव रहा, वह तू गंवाए बैठे हो आए के। अब तू का करबो, हमरे समझ में नाहीं आवत है। आखिर कहाँ छोड़े रहा, मने सथवा नाहीं राखे रहो अपने का? हुआ चाहे जौन, लेकिन हव तू बड़े करमदार मनई सुखे। बताओ, मेहररुए गायब कई का? हम तो इतना दिन से अगोरी तक कहूँ गायब होइ जाए, हमें फुर्सत मिले, लेकिन नाहीं। हमार तो यस पिंड पकड़े है कि छोड़ के नाव नाहीं लियत बिल्कुल। और देखो, तोहार तीन चार महीनों में हियाँ अपन आराम से हेराई गए। तोहार तो हर जगह हियाँ मजाक चालू रहत है, कब तो सीरियस होइ जावा करो। न सोचे न समझे, भक से उगिल देबो जौन मुँह में आई तौन। अरे तमीज से खड़ा रहो चुप्पे। हेराई जाब ना तो तुम्हें के पानी पूछे तर न मिली, जाने? बैठा रहबो मुँह बनाए अपन। बा यार निरहू भाई, ओकर हमें सोच नाहीं है। हेराई के चलो ठीक है, फुर्सत मिला, लेकिन ओकर एक ठो भाई है सार बैल साँड़ू, बहुत जांगर ओकरे सारे के है, देहिया उहिया बना के एकदम सार उ आवत है, जेदाई तेदाई हमें धमकाई जात रहा। अब तो उ सार आई के तो हमें मारिन डारी। उ जिंदा हमें नाहीं छोड़ी, हमें यह बात के बहुत चिंता है भैया, यह नाते हम ढेर दुखी बाटेन। तब सुखे तू मंदिरी वंदिरी में नाहीं देखे रहो, का पता कौनो बाबा वाबा के लगे चली गए हुए, वहीं आपन रुकि गए हुए, यह तो हो सकत है। तू मेलवा मेलवा हेरे होई, मंदिरिया वंदिरिया हेर लेते भैया, तेका का पता कहूँ दर्शन वर्शन करे गई हुए, और ना उन्हें सूझा हुए राह वाह, तो वहीं रुकि गई हुए, तो यह मेर तू ना देखे होई। एक काम करो, तू साइकिल उठाओ, भर से अयोध्या पहुँचो और मंदिर मंदिर हेरो, जानो, यह मेर पीछा न छोड़ो। नाहीं ओकर भैवा हम सही देखे बाटेन तोहरे सरवा कहिया। अरे ओकर सारे के देहिया एकदम लोहे का है, उ जब दुइयो चार फैट तुम्हें मार दिस तो तू अंग भंग होइ जाबो का जाने रहो। बाय हम नहाए चला गए रहन यार, वन्हे वही जौन है घटवा पर बैठा के हम नहाए लागेन, तो नाव चलत रही, हमार ध्यान ओकरे लंग चला गए। और जब तक हम नहा के लौटन है, वतिन देरिया महिया वह मने कपड़ा लत्ता कुल लइके गायब होइ गई। हमार झोरा रहा, कपड़ा रहा, रुपयो रहा, लगभग 2000, कुल लइके पता नाहीं कहाँ वह चली गई। हम बहुत कोशिश किहन, रामदेव बताए थे तुमसे, एक ठो फोटो धरे रहन अपने हम पर्स में, वह देखाए देखाए मने हम एक्को मनई छोड़े नाहीं जाने रहू है। जहाँ हम हेरन न होए, कुल गल्ली कुल नकाती हम हेर डारेन, लेकिन कहूँ उनके थाह लाग नाहीं है। हम बहुत परेशान होइ गए हन, जान लियो हमार दिमाग एकदम काम करब बंद कर दे है। अच्छा सुखे, तेका अब तू हमें अपने जीव से एक बात बताओ, तू मेहरारू हेराए से ढेर दुखी हो कि मार खाए से ढेर दुखी हो? जैसे ओकरे भाई के डर तुम्हें बहुत ज्यादा हमें लागत है, लाग है। और मेहरारू वे समझदार मेहरारू हैं, चलफीरा बहुत अकिलमंद औरत हैं, पढ़ी लिखी है नाई, एकदम गाय गोप हैं, गबोधर नाई है वह। वह जौन है कौनो न कौनो राह निकाल ले हैं, कहूँ भटकी है नाई। और तू परेशान न हो, संझवा भर अगोरो, का पता वह भूली भटकी कौनो मेर साधन वाधन पकड़ के चली आवे, समझो? बहुत ढेर दुखी न हो। नाही, तोरे दुनो जने एक काम करो, गजोधर भैया तुहूँ चला जाओ और तू झिनकू बप्पा तुहूँ साथे चला जाओ इनके। सुखे भैया तू बैठो ना हाथे हाथ धई के, तीनों जने साधन लइ लियो और चला जाओ अयोध्या। अयोध्या मा उनके फोटो फाटा जौन तू धरे हो, वह थोड़े बड़ा बनवाए के और जगह जगह चपकाए दियो। और मंदिर जौन कहत बाटे गजोधर भैया, मंदिर मंदिर जाए के देख लियो, का पता कहूँ रुक गए हुए, जैसे वह बौरही तो है नाई, समझदारे बाटी, कहूँ राह पैड़ा भूल गई हुए, रुक गई हुए, तो देख लियो, का पता मिलिन जाए वहीं। और नाई हो सकत है राहे बिराहे कहूँ हुए मिल जाए, यह मेर ना बैठो भैया। हाँ सुखे, एक बात का तू जान लियो, जैसे हियाँ अगर वह चली आई, अब्बे चली के अपने रहे, तो तोहार खैर नाई है, तुम्हें बिना मारे छोड़िहैं नाई, यूं तो उन्हें छोड़ के भाग आए है। एक काम करो, यही लगा रे, खाना वाना खाए हो तो ठीक है, नाई खाए लियो और साथे चलो, तुरंत कूच कइ दियो, अयोध्या पहुँचो, वहीं हेरा हारा जाए, मिल जइहैं तो ठीक है, नाई हो सकत है अपने कहूँ भूले भटके आइ जाए। जब तू ना रहबो घरा तो ठीक रही, और जो कहूँ घरा तू बैठा मिल गयो तो तोहार सामत आ जाए का जाने रहो। बा यार गजोधर भाई, तीन रोज होइ गए हमसे अन्न से भेंट नाई भय, बिल्कुल हिम्मत नाई है खड़ा होए का, हम का बताई जाई। एकदम जान परत है कि अब झौरिया गिर परब खड़ा होई त तब। खाना भर नाई खान, मरे डर के हम पूरा मेलवा दौड़त दौड़त, मने अब का बताई दी, गोड़ा ओड़ा कट गए है एकदम से। ठीक है, तब अबहीं तो नाई हिम्मत बाय, खाए ले का एक आध घंटा आराम कर ले तब चलो यार, नाई तो हम मरिन जाबी जाने रहो। बा तू बड़े अजीब मनई हो सुखे भैया। अरे तुहैं आराम के सूझी है, यह मेर मा तो मनई के चैन नाई परत एक्कौ घरी। बताओ, परिवार तोहार गायब होइ गए, तुहैं खाना और आराम सूझा बाय। गजब मनई बाटे तू भाई। चलो ठीक है, अच्छा खाना बना बाय, हमरे खाना खाए लियो, लेकिन बैठो ना एक्कौ मिनट, जानो? हाँ, हाँ, ई बात ठीक है मोटकी, हमरे कबो कबो अकिलमंदी वाली बात करथे। चलो खाना खाए लो सुखे, अब तो चली देखा जाए, का पता हमरे सबके गए मिल जाए। भाई जैसे तोहार मदद करब जरूरी है, गाहे बगाहे कामे आवत हो तू कबो न कबो।